जाई जी। ठंडी ठंडी बयारी लागत, बहुतै नीक लागत, जैसे हियाँ परे परे सोई जाई। अरे तो सोई जा ना, तोहिका को मना करे? अब सोवे वाले दिन ही आई रहे, मई जून मइहाँ सोवे जा, तब सोई जा, सोई जा। हियाँ बढ़िया रोज दुपहरी में आवा करा जाई, हियाँ पर हियाँ सोवा करा जाई। मगर बड़कई जिज्जी, हमरे तो हियाँ डेर लागत। वही दिन काहे जंगलिया मइहाँ लकड़ी काटे गवा गा रहा जब, तो शेरौना आ गवा रहा शेर, तो हमरे डेर लागत कहूँ ऐसा ना हुआ हम पंचे सोए जाई तो सार शेरौना आवे और हमका पंचन कहियाँ उठाए लइ जाए। जा जुल्फा, तुमका हियाँ दिन दहाड़े कहाँ सियार खाए ले आत। तीनों के तीनी भतार काटी हियाँ पहुड़ी, आ हमुआ पूरे घर भरे में ढूंढित। हियाँ आया, हियाँ मत्ती कर रहे, मत्ती। अरे उठे तो कि नहीं भतार काटा? आज तुमका पता नहीं कि आज जौन है कि आलू खुदवाए जइहैं। पारी तीनी आनंद उठाए रही, आनंद। माई लोग, तुमका पता नहीं है? लोलिया लाल की नानी हो रही है, आराम फरमाए रही, पता नहीं कि आज आलू खुदी रहे। लइके खुरपा उठा, चुप्पे खेते में नजर आ चले। चलित अम्मा, चलित, वो सर्दी जुकाम है ना थोड़ा, तो हम कहन थोड़ा तो रेस्ट कर लई हिये, तो फिर ओके बाद चली। देखिया बहिनी, ये बुढ़िया भतार काटी, हमका पंचन का किंचा किंचा आराम नहीं करे द्यात। जब हाथ जब वही धंधा में लगाए रहत, जैसे नौकर आहे ना पंचे नौकर। ई घुघुट्टा हो का बुदुर बुदुर लगाए हैं? अरे कुछ नहीं, कुछ नहीं अम्मा, वह जौन है कि अपनी ऑडियंस से बतलाइत रहन कि जा रहन वो आलू खोदे और जैका खाए खोए आलू आलू अपन जैका लिए खोए लइ जावे हमरे खेते से। चला हम चली तो मटका, आ चला दुई जनी तीन जनी आओ खुरपा उठा के लइके। अरे चला अम्मा चला, आइत है, आइत है भाई, चलो आगे आगे चलिए, मैं सासू आई हूँ, आगे आगे चलो, पाछे पाछे बहुरिया होती। कै बुढ़िया भतार काटी, जब देखा जब धंधा बताए रही, जब देखा जब काम बताए रही। भतार काटी बुढ़िया, मरी नहीं जाता कि जल्दी से मरी जाए, छुट्टी मिले। अरे नाही छोटका मंझिला, ये भी तो न सोचो, मने बूढ़ पुरान मनई रहत घर में तो थोड़ा ठीक रहत, सेफटी रहत, सेफटी। चाहे वो भले गरियावे, चाहे जौन, जिम्मेदारी तो वह लियात, अपन बताए रहा सहूर, नहीं तो हमका पंचन का का गावा बजावा करित, अपन वहाँ हिले लगाए है। ये भी तो नहीं कहा जात, बूढ़ बुजुर्ग रहब, पुरानिया मनई जरूरी रहत घर में। का भैया बहिनी हो रे, सही कही था ना? चला चली भैया बहिनी हो रे, आज हमार आलू खोदत है, तो चली अपन जौन है खेते, आओ सब जने अपन आलू आलू लइ जाए को, बोरा वारा सब जने ले आओ, आओ अपन एक एक बोरा आपो लोगन कहिया दे देब। बहिनी हो रे, खेती कमी नहीं न हमारी है, मतलब हमारी बूढ़ा ली है 8-10 बीघा खेती अपन जौन है, आ थोड़ा अधिया गलाई बहिनी लगाई लेत, तो अपन होई जात अपन। आ जाओ आप लोग बोरा वारा लेके एक एक बोरा सबका दे दिया बे। बहिनी, अतनी आलू निखरी हमरी खेते के कुली। आपा लोग के लइ जाए के बहिनी, बोरा खाना अपन लइ जावा, सब जनी एक एक बोरा ले दे दे। आ जौन है कि आ खाए का धर लिया बे, आ जौन बची है कोल्ड स्टोर में ही जमा करवाई दिया बे बहिनी। देखा बहिनी, अब तो बुढ़िया ही बोलावत हमारी, चली आओ बहिनी। अब सोचो विचारो ना, आप लोग आई जाओ अपन जौन है, अपन लइ जावा आलू। अरे बड़कई जिज्जी, ऐसा कहती भैया बहिनी लोग अतनी अतनी हमसे दूरी रहत, हमसे पंचन से कहाँ आई पइहैं आलू लिए। अरे मोटकी, गौनई वनई सुनाई देख आधी। बहिनी, आज हमार बुढ़ीवा कुछ ज्यादा तो नहीं मोहानी लागत है। ए बड़कई जिज्जी, सुनाई दियो। देखो अब तो ससुओ अम्मा कहती हैं। अच्छा ठीक है, सुनाई, तुम्हारी आफत मचाई दे तू। बहिनी का करी, आज थोड़ा सा गला खरसात है। अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे। और गौती नहीं नवाया आगे, मुँह बारे का खड़ी है। अरे सोची ना अम्मा, आज कहाँ से तुम गावे लागे हो? काहे भतार काटा, हमरे मुँह नहीं न का गावे का? अरे अम्मा न करी का गावे लागे ना। अरे अम्मा, वैसन कौनो बात नहीं, मतलब कि तुम कबो गौतो हो तो नहीं ना जल्दी से, खातिर हम थोड़ा का चौंकी गए ना। अब आगे शुरू करो, हलवाई की बिटिया। अरे अम्मा, तुमहू ना खुशिया में कल्याण गारी, खुशी रहो तो चारी गारी, और दुखी रहो तो चारी गारी, नाराज रहो तो चारी गारी। यह तो आपन का स्टाइल है। आज हमारी अम्मा ज्यादा ही कुछ खुशी लागत, अपनी फेवरेट, वो का कहा था, फिल्म, पिक्चरिया देख ली हमका लागत, यही लिए आज थारा मन अच्छा है। अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे। हम तौ जानी राजा अम्मा का सुनावे, नजरिया मारी पिया हमका बोलावे, नजरिया मारी पिया अम्मा का बोलावे। भतार काटा लोले लाल की नानी घुघुट्टा ही होरी, हमार बेटवा हमहिन का नजरिया मार के बोलाई, भतार काटा। फुक्का ना बोलाई नजरिया मार के। थोड़ा मजाक हंसी कर ली ना अम्मा हो, कब्बो कब्बो हंसी मजाक करे के चाही, लड़ा भिड़ा तो रोजै जात है। अच्छा चला ठीक है फिर। ए अम्मा, तनी आलू तो बहुत होई गे। चला जौन है बोरा मइहाँ भर लीन जाए और। हाँ, मंगाए ना कलुआ से, लइके आवत होई बोरा। बहिनी बुढ़ीवा खुशी है बहुत आज गलगली, एका आज थोड़ा चपरियावा जाए, हाँ, नहीं तो ऐसे तो खवावत पियावत नहीं ना। ए अम्मा, हम कही तो ना कि कहा तो कही, नहीं तो फिर ना कही, बुरा कहूँ मानी जइहा। अरे नहीं मोटकी पतोहिया, बुरा काहे माने, बोलू का बात है? कुछ कहवा तो कही दे। बुरा ना मनवे, बुरा ना मनवे, आज हम बहुत खुशी हन। तो ए अम्मा, हम कही तो ना कि वैसी के पिंटुआ का दुकान से कह दिया समोसा ले आई यार 10 ठौआ, तो अपन पनपियाव कर लीन जे, पानी ले आई। चलो अच्छा ठीक, अब तो कहबा भन कि बुरा ना मनबे। चलो अब देखा मंगाए लाई था, फोन लगा फोन, आ कह दिया कलुआ से के ले आई। हेलो, हेलो, अरे कलुआ, जब वैसे से बोरा लइके आए आलू भरे खातिर, तो डेकची मइहाँ पानी लिहे आए बढ़िया ठंडा ठंडा, आ 8, 10, 20 ठई समोसा लिहे आए। हाँ, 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 पिंटुआ वाले दुकान से। हाँ, सरफर रात वही के दुकान के। चला ठीक है। मंगाई ली ना अम्मा समोसा? मंगाई ली है घुघुट्टा हो तो 20 ठौआ को खाई। ई 20 ठई कई के मुँह में भरी है, ठुसी है। अरे अम्मा, तुम नहीं जनतू, जो कौनो चीज मंगाओ, जो खाए बैठा तो बड़का ही जिन 10 ठैया खाई गई है, तो एमा बची का? 10 ठैया में हम पंचे कहूँ पौवा बाटी बराए खातिर इनका 10 ठैया लग्गे मंगाई दीना। अपन फिर हम पंचे दुइ दुइ चार चार खाई लीन जाई। बहिनी, छोटकी तो और बाजी मार लई गे हमसे लंबी बाजी। हम दसई कहनी, या त 20 ठई मंगाई ली से बहिनी। अब भाई अम्मा कुछ कहे ना, तुम पहिले न बड़काई जीजी से कह दिया कि हम बुरा ना मनबे। हाँ, चलो अच्छा ठीक, खाई लियो। रोज काम धंधा कर तू लागी रह, तू खाई लियो, 20 ठई खाई लियो। देख वा फोन आवा छोटकी। हेलो, हेलो, हाँ रे कलुआ बोलू। अरे अम्मा, समोसा पिंटू नहीं बनाइन, गए नेवता खाए, दुकान बंद है। भला भा पिंटुआ का नहीं के आजा मरे का रहा। अब आई था, डेकची में पानी लेके चले आई फिर। हाँ, चले, अच्छा, रखो फिर। का कहे वो छोटकी, पिंटुआ मरी गा? अरे नाही, बड़कई जिज्जी को कहा तो मरी गा। या भतार काटा, वही तो तुम बोले कि एका आजा मरे का रहा पिंटुआ का। अरे सॉरी जिज्जी, मुँह से निखरी गवा, का कहिस ना, कलुआ बताइस कि आज दुकान बंद है, वो पिंटुआ गवा नेवता खाए, तो वह कहिस कि आज समोसा ना मिल पाई है, तो वह हम कहने का आजे मरे का रहा, आ तुम कुछ दूसरे सोच ली हो। भतार काटी घुघुट्टा ही, बोले से पहले 70 बार सोच लीन करके हम का कही तो बात कहाँ से कहाँ का जा रही। भतार काटी नहीं के घुघुट्टा ही कही जावे। चल आलू बिन, अच्छा चल, नहीं मिली समोसा, पानी ला रहा कलुआ, पी के आ, चलो घर है, बनाओ खाओ चले। कहाँ नियाप लगाए रहन समोसा के, सारा खेले बिगड़ गया। हई जन के जा, कौनी ने कौनी बीत बुढ़ी आज खुश रही, त खवाई दिया त पेट भर के, ऐसे त खवावत नहीं ना। बहिनी का करी, हमार किस्मत ही खराब बहिनी।